बन्ना कहाँ गए दुलहिन? क्या करूं मम्मी जी, आखिर क्या करूं? मेरा बाबू कह रहा है खीर खाने के लिए, तो वही किशमिश बादाम यही सब छोड़ रही हूँ खीर में। खीर बनाने जा रही हूँ मैं। काहे या दुलहिन, तू काहे खीर बनावत हो दुलहिन? और कुल मिली कहाँ गई? मने वो देखा दादा, तू 2-3 दिन, 4-5 दिन खाती आए हो, तो तोहसे खाना बनवावत है मोरी मैया हो। क्या करना है मम्मी जी, बना लूंगी, थोड़ा सा ही तो बनाना है बाबू खत्ती। अब बाबू खत्ती ते बना रही हूँ तो ऐसा तो नहीं कि आप लोगों खत्ती मत बनाऊं, आप लोगों खत्ती बनाना पड़ेगा मुझे। दुलहिनिया, कहाँ गई वन्ने आखिर ना? मटकी धोलकवा का करी दादा? अरे बनाए के उनके लोग के खियाए नाहीं पावत हैं तोहरे लोग के दादा। आखिर दुइये तीने दिन खरती आए हो बम्बई से। मोरी मैया हो, राम जाने इन्हन के ना हम का बताई। रहने दो मम्मी, बना लूंगी, अब क्या कहोगी उन लोगों से? यही कहेंगी मम्मी जी दीदी लोग कि देखिए आते ही झगड़ा करवा दी सासू में, हम लोगों से झगड़ा करवा दी, डांट खिलवा दी, यही कहेंगे वो लोग। आप जाकर कहोगी, इससे अच्छा तो मत कहो मम्मी जी, रहने दो, मैं बना ही लूंगी, थोड़ा सा तो ही बनाना है। जानती हो मम्मी जी क्या कह रही थी? अरे मैं ही बना बना के खिला रही थी तब से, एक दिन तुम जब तक आई हो तुम ही बना कर खिला दो। तो मम्मी जी मैं बना कर खिला दूंगी, कोई बात नहीं है। अरे ऐसा कैसे बना खियाई देबू तू? रुका, तू नाहीं बनाइबू खियाइबू, ठीक बाटे? हाँ, वनही लोग बनाइए खियाइए। मने हुआ देखा दादा, ये घूमे टहरे खती आए हैं, तो घूमो टहरो तू, और या काम के चिंता ना करो, ठीक है दुलहिन? हाँ, जाओ तू घूमो टहरो, हाँ। रुक जाओ, उन्हें लोग का बताए का आवत है, लोला लड़का नानी लोगन के, हलवाई लोग के, बिटिया लोगन के, हाँ, बताए का आवत है, धोलकऊ का, हाँ। अब इनका जब चर्बिया चढ़ा रहे बाटे, पूरा निकाल ले, हाँ। राम जाने हमरे सुन्नर के पतोहिया से खाना बनवाते, अभी चूल्ही पे दादा। बहुत ज्यादा उनका लोग का मन मड़ई चढ़ गया बाटे ना, आज हमने बताई दे दोनों जन का, हाँ, बहुत ज्यादा छूट हो गया बाटे उनका दोनों जन का। अरे जीजी, हऊ वाला गनवा सुनाओ, हऊ वाला जीजी जन बड़का जन सुनावत गाए गाए। अरे कौन वाला रिया? अरे जीजी उहे वाला, जीजी उहे वाला। अच्छा हऊ वाला। हाँ हाँ जीजी उहे। ए राजा हमके बनारस घुमाए दा, ले चला चौकवा पे चम चम दिखाए दा, ले चला चौकवा पे चम चम दिखाए दा। ए राजा हमके बनारस घुमाए दा। ए राजा हमके बनारस घुमाए दा, ले चला चौकवा पे चम चम दिखाए दा, ले चला चौकवा पे चम चम दिखाए दा। ए राजा हमके बनारस घुमाए दा। अरे ये देखना, ये अच्छा तो हऊ वाला गनवा गाए दे रे, हऊ वाला। अरे जीजी, कौन वाला दादा? हमें जीजी तो कहाँ गावत सुन लियो? अरे देखना, ये जब तक गावत रहे, हम सुने रहे तोर गनवा। कहाँ जीजी तो हमें दिया गई दादा गावत? अरे जब ते अपने मन से दुख गावत रहे, तब देखा रे। अरे जीजी, हऊ वाला गाना। नहीं जीजी, हम नहीं गाई हुआ का। अरे नहीं, देखना, गाई दे बहिनी, गाई दे। गाई दे दादा, गाई दे। ये जीजी, इतना स्पर्श ना करो हमारी जीजी हो ना, गाय परी। ए जीजी। अरे गाय नहीं दिए तू। रुका, रुका, जीजी सुनाई था। अरे। अरे फतरा काटी नहीं का, का ताई जो हंसे ले या सुनाई लिया, हाँ, नहीं का। जा हमार बड़के जीजी। तुहू जीजी, तुहू, चाहे तो हंस ले, चाहे गरियाई ले हमार बड़के जीजी। हाँ, हाँ, भतरा काटो नहीं का, माई नहीं का, ई नहीं की सुनाई दी गनवा, भिभियात है, दत्तसी निकालत है, बत्तसी हमरे सामने झारत है ये, हाँ, ई नहीं की जल्दी सुनाई दी गनवा। ये जीजी, अच्छा, धीमे धीमे सुनाई तो रुको। आ ये देख नैया मटकी, धोलकवा रे, कहाँ है तन्ने? लियो, एने है कमी रहा, अब सुनाई ले तू गाना, हाँ? गाओ अब। हाँ, नहीं का, कब से कहा थी देखना, गाई दियो, गाई दियो, हाँ? लेकिन नहीं, अब जो हमसे, हाँ, अगर जो हमसे गवाए के रही ना, या जीजी गाई दे, जीजी गाई दे, गाई दे, गाई दे, हाँ? एक रट्टा लगाए रही हैं। अपने दैया भिभियात हैं, बत्तसी निकालत है हमरे सामने, हाँ? कहते यहाँ से चली जाऊ, बताई देत है, हाँ? नहीं का? हाँ, कहती यहाँ रहू ना, बताई देते हमरे आँखी सामने। हमसे कहो तू कबो गाना सुनावे के, तो हम तुम्हें अच्छा सुनाई थे गाना, हाँ? तू हमसे कबो कहो गाना सुनावे के, तब तुम्हें हम बताई थे, हाँ। ये बड़की जीजी ऐसे ना करे हमारे जीजी हो, नहीं तो राम जाने जीजी हम कहाँ जावे, कहाँ कैसी गाना सुनवे हमारे बड़की जीजी। ई में ना करो हमारे बड़की जीजी हो। बैठी रहूँ, हाँ, बुढ़ाई गए हैं, हाँ। राम जाने हमार दिमाग तो खराब करू ना, बता देत है पहले। अच्छा नाई जीजी, चुप है, चुप है दादा। अये दखनैया, दखनैया, ये घुटकारा, करियठा कहाँ है? झुलपैया हो, ये झुमकैया, झुमकैया हो। अब एन्ने बूढ़ा का बे दादा, हाँ? एक नाम से नहीं बुला सकते, घुटकारा, करियठी, झुमकैया कहत है हमें, हाँ? मने हम ई है, आवे तो बताई थे हमें। का हो बूढ़ा, ये तो है, ये तू नहीं। का हो बूढ़ा, चिल्लाई जाते हो, वही से चिल्लाई, हाँ, यहाँ नहीं आ पावत रहू। अये ला ला, ललका नानी लोग, काकी लोग, बताओ तो पहले हमें, हलवाई लोग के बिटिया, हाँ? बताओ तो, खनवा के बनाई, हाँ? खनवा के बनाई, हाँ? काहे अम्मा, हमरे ही लोग तो हमेशा बनावत रहन खनवा। तार बम्बैया वाली पतोहिया है बाटे तो वैसे ही बनवाओ एक आध दिन खाना। काहे बनवाई, हाँ? काहे बनवाई अपने सुनर के पतोहिया, निक्के पतोहिया से, हाँ? मने उ बम्बई से आए बाटे 2-3 दिन के खातिर, घूमे टहरे खातिर, हाँ? तो वैसे हम खाना बनवाई, हाँ? तोहरे लोग के दिमाग नहीं बाटे, चला, चला खाना बनाओ। मने उ खीर बनावती है, हाँ? तोहरे लोग के नहीं सूझ बूझ बाटे कि चली छोटकी बनावती है, लाओ हम ही बनाई ली, हाँ? नहीं मदद में कह दिया तू। अये अम्मा, जब हमरे लोग बनावत रहे, तब तो कहत रहो कि हाँ दुलहिन बनाओ, सीखबू तबे आई। ओकरे दइया तो बहुत तारे आवत है। राम जाने बूढ़ा कहत ही हमार दिमाग वैसा खराब बे बाटे, हाँ? दिमाग तो हमार खराब ना करी तू, ठीक बा? हाँ। अये बूढ़ा, हाँ, कहत ही दखनैया बिल्कुल सही कहत है, ठीक बाटे? हाँ, मने उनकी लड़की लड़का कहीं छोड़ के गए रहे अपने बच्चन के, हाँ? मने हमरे लोग पालिन पोसिन, हाँ? अपने बम्बई कमाए गए रहन, दरिया के नाई लाग रहा अपने बच्चवन के भी, हाँ, कि बच्चन के छोड़ के गए हैं दोनों परानी, हाँ। अरे हाँ बूढ़ा, उन्हन का लइका चला जात न, रोवत रहे महतारी बिना, अपने लगे सुतावत रहे उन्हन के, हाँ, बेचारन के, अपने लड़कन के दूर कई के ओका अपने लगे सुतावत रहे ना, अपने लड़कन के ज्यादा नाई केयर करत रहे, ज्यादा उनके लोग के करत ना, जौन कहत हऊ, हाँ, एक दिन बना खियाए नाई पौती, हाँ? हाँ, तो इन्हें घुटकारी थे तो बोलना, जब बोला तो तब कड़वे बोला था, हाँ। अरे अम्मा, हम सही बात बोली था, हाँ, सही बात बोली थी, जब करवा लग जात तो लग के ना, तो का बताई, सही बतवा करवा होबे करत है, हाँ, तब तो लग के लग जात है, हाँ। सही तो कहत है दखनैया बूढ़ा हुआ, सही बात तो बोलत है दखनैया, एकदम सही बात बोलत है दखनैया, हाँ। जाम जाने कहा तो बूढ़ा चली जाओ यहाँ से, हाँ, खाना नहीं बनी, हाँ, खाना नहीं बनी। ई बम्बैया वाली पतिया जो आग लगाए बाटे हमरे तोहरे बीच में ना, तो उहे पता चली, हाँ। दखनैया जाए ना बनाए खाना, हाँ, हमें लोग के भूख लागी तो होटल से खाए जाई खाना आज। ओकरे खातिर पैसा होई गइल वाला ललका नानी लोग। काहे ये बूढ़ा, काहे? हमें लोग के आदमी कमात नाई है ना, कमाए कमाए भेजे नाई है ना मन के आदमी, वही पैसा से, वही पैसा से खाब, हाँ, बहुत घर चलाए दिन हमरे लोग, अब नाई चलाए घर, अब अलगी होबा लगे, हाँ, हमरे लोग। हाँ, वो बूढ़ा जन बम्बैया वाली पतोहिया सोच के आ रही बम्बई से ना, उहे होई, उहे होई, हाँ। कहे का चाहत हो दोनों जने, हाँ? कहे का चाहत हो? दोनों जने एक भे हो, एक भे हो, हाँ, दोनों जने। अरे कहे का चाहत हो? हमार पतोहिया सोच के आए बाटे कि आज अलगी अलगा करवाए बाटे। कहे का बाटे, होत भी बाटे बूढ़ा हो, देख नाई पावत हो, आग जौन लगाए बाटे तहार छोटकी पतोहिया। और तब मैंने कहा नहीं बूढ़ा, ऐसे आग लगाए बाटे कि निकले से बुझे के नउआ नाई दिए तो बाटे, हाँ, खाना तो बनी ना, बताए देत हई। बस गोरहरे भराई, वही गोरहर के तू फिदा हऊ, हाँ, हमें लोग के नाई, हमें लोग के करिया करिया है, हमें लोग के कहाँ फिदा हुआ, गोरहर या ना, तो गोरहरे बहुत ज्यादा फिदा हो तू ओकरे पर। बम्बई से आए बाटे दादा, तो फिदा कैसे ना रही है यार। ये बूढ़ा साफ सीधा बात कहत है, चली जाओ यहाँ से, खाना पीना नाई बनी बस।